मैं कहा लाडले, बड़ा दिन बाद आया अपना जंगल देखने। चल आज अपना जंगल टहरते हैं। ये केशव किधर गया? केशव, ओए केशव। केशव, ओए केशव। अरे मैं आया। जब से पुष्पा भाई के साथ पकड़े ही, न चैन से हग पावत है, न चैन से खैनी खा पावत है। और बिना खाए हमरे झाड़े नहीं उतरत है। और अब जौना बिना खानी खाए जाब ना। केशव, अबे केशव, कहाँ गया बे? तू दिख नहीं रहा है। इतनी देर से बुला रहा हूँ, सुनाई नहीं दे रहा क्या तुमको? अबे छोड़, फिर बाद में हो लियो। यहाँ 5 लाख की डील होनी है, तेरा बाबू बुला रहा है, इधर आ। केशव हमका हगहू नहीं देता है, हैं? हाँ, बाबू बुलाता है, हगहू नहीं देता है। अबे पहले शांत से खड़ा हो। हाँ, खड़े हो। ये बता, हाँ। तुझको बाबू के साथ रहना चाहिए कि अकेले अकेले रहना चाहिए? अरे, जब हमरे झाड़ेवा लाग रहन है, पेट गुड़गुड़ात रहन है, पैंट में होइ जात, का करे? अरे, तो उसको रोक के रख, अभी मेरे को कोई पीछे से गोली मार देगा तो? बाबू, सुना। यस। हमका पैम्पर्स ला दे, हमेशा पहने रहा करे, वही में हग मूत लेवा करे। चल, तेरे लिए आज लाता हूँ पैम्पर्स। कितना नंबर लगता है? 36। तेरी दीदी का कितना लगता है? बाबू, हमारे दीदी को पढ़ने गए। 10 के ऊपर चल। कायदे बराबर, फायदे बराबर। तुम्हारे मौसी भगा ले जा, छोड़ छाड़ के चला जा। अबे तो छोड़ के ना जाए, अब ते हमरे मौसी के ऊपर बिल्कुल ना चढ़े। तो हमरे दीदी के ऊपर ना चढ़े। मौसी के ऊपर ना जाना हमारी, ठीक? समझ रहे हो आप? हम बाऊ हैं, समझ रहे हो? पुष्पा बाऊ। अक्खा दुनिया डरती है हमसे। चल ठीक है, सब बात छोड़ते हैं, चल अपना जंगल घूम के आते हैं। चला। 5 लाख की डील होनी है। ना बाबू, पुष्पा बाबू। लगता है 6 करोड़ का नुकसान हो गया। अरे पुष्पा बाबू, उठा, उठा। बाबू, एक बात बताना था आपको। अबे, तो ब्रेक मार के नहीं चलना चाहिए। देखता है, 3 करोड़ का नुकसान कर दिया, 3 ही करोड़ बचा है मेरा। चल, बता, क्या है? भाऊ, जो आपने 5 लाख का चंदन की लकड़ी को डील किया था ना? यस। वो कैंसिल हो गई। अरे पुष्पा, पुष्पा, क्या हुआ? अरे पुष्पा बाबू, ये तो जान दीजिए, ये तो छोटी मोटी बातें हैं। चलो ठीक है। ठीक है पुष्पा बाबू, मैं चल रहा हूँ। चल ठीक है, तू इसी रोड से जाएगा, मेरे को आगे छोड़ दियो। एकाध दुइ ठी छोटी मोटी डील पाके अपने आप को डॉन समझता है। गाड़ी पे छोट मोट आदमी की जगह ना, ठीक है ना, तो हमका जा दिया। खत्म। केशव? हाँ बाबू। ये बता, ये लाल गाड़ी कितने की आती होगी? ज्यादा कुछ नहीं, 2-4 लाख रुपया का है बस। अभी जा, तू मेरे लिए लाल कलर की गाड़ी लेके आ। देखा तो 2 महीने के वही चड्ढी पहने हैं, 72 छेद है। तो नहर समेत देखी थी, 4 लाख की गाड़ी खरीदी है। बाबू, जो जंगल की लकड़ी है ना, उसको बेच के लाल गाड़ी चलेंगे लाने। ओके, चल ठीक है। हाँ, चल ठीक है। केशव? हाँ बाबू। ला एक कैप्टन पिलाना। बाबू, कैप्टन तो है ना। तो मेरा मुंह क्या देख रहा है? जा ना, लेके आ। बाबू, पैसा है नहीं। पैसा तो यार मेरे पास भी नहीं है। बाबू, तोहूँ जानता है, जब से दो चार डील कैंसिल भा है, कहाँ पैसा है? बात तो तू पते की कर रही है, तो किया क्या जाए, ये बता। बाबू, हमरे दिमाग में एक आइडिया आया है। तो बता ना थोड़ा जल्दी। बाबू, लकड़ी बिजनेस चल रहा था, वो भी रुक गया है। चल ठीक है, तू सच बता, अब किया क्या जाए? अबे ऐसे का देख रहा है, तेरी नेत गंदी उंदी हो गई है क्या? बाबू, लुंगी देख के एक आइडिया आ गया। तो बता ना, थोड़ा जल्दी बता ना, देर क्यों कर रही है? बाबू, 30-40 लुंगी पड़ी है, चला वही बेच के बिजनेस किया जाए। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अबे, अब पुष्पा बाबू यही करेगा? तू पुष्पा बाबू का नाम डुबाने में लगा है क्या? पुष्पा बाबू अक्खा दुनिया का डॉन है, डॉन। लो, लो, सुना क्या? ये भी मेरी गलती है। नहीं भाई, मेरी गलती है। नहीं, नहीं, नहीं। बाबू, तू राजा ऐसे आराम से बैठा रहा, कुछ ना करे का है। रुक जा, सोचे दे पहले। चल ठीक है, तू इतना कह रहा है तो मैं कर दूंगा। मैं सिर्फ बैठा ही रहूंगा, मैं कुछ करूंगा नहीं। ठीक है बाबू, तू कुछ नहीं करना, आराम से राजे बैठे रहना। और मेरी एक शर्त और है। जी। मेरे को एक डिब्बी कैप्टन और दिन में चार बार चाय चाहिए, ठीक है? ठीक है, मैं ला दूंगा। चल फिर चलते हैं। चल। देखा पुष्पा बाबू, चुटकी भर में दुकान खोल दी। तेजस्वी लोग हैं हमारे पास। अबे केशव, दुकान तो खोल दिया हम लोगों ने, अबे कोई आ क्यों नहीं रहा लेने के लिए? लगता है शाम तक हम लोग को लुंगी डांस करना पड़ेगा का यहाँ? बाबू, अबहीं दुकनिया तो खोलते ही, का यही लगते जौन है ग्राहक आ जइहैं? हमको लगता है केशव, जैसे बाजार में सब्जियां बिकती है ना चिल्ला चिल्ला के, ऐसे हम लोग को लुंगी बेचना पड़ेगा। अब एक काम करियो, तुम चिल्लाओ। ये बड़ी अच्छी बात कही आप। लुंगी ले ले, अंगोछा ले। अबे केशव, ऐसा नहीं बोला जाता बे, ऐसा बोलेगा कौन आएगा लुंगी खरीदने बे? तो कैसे बोला जाता है बाबू? देख, मैं बता रहा हूँ। ओ लुंगी ले, गर्मी में बढ़िया बढ़िया लुंगी ले, कूल करेगा ठंडा ठंडा, ले लुंगी ले। अरे बाबू, बिजनेसो तू कहे है का? अरे मैं तेरे को बता रहा था ना, मैं ऑलराउंडर हूँ। ऐसे नहीं मैं बाबू बन गया, ये अक्खा दुनिया का बादशाह है मैं। अभी देख कैसे ग्राहक आते हैं लुंगी लेने के लिए। ए भैया, ए, या, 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 या। का भैया? लुंगी। भैया, ये लुंगी कैसे है? भैया, पसंद नहीं है। ये वाला भैया कैसे है? ये भी पसंद नहीं है। ये वाला भैया? इतना भेड़ का लुंगी लग रहा है ये। भाई, और एक वैरायटी लुंगी है हमरे पास। हमें लुंगी काहे दिखावत हा? अबे ओ सन 70 के आशिक, इधर आ। क्या बोल रहा है तू? लुंगी मेरे को पसंद नहीं है। मेरे को पहचान रहा है मैं कौन बोल रहा हूँ? नहीं, मैं नहीं पहचान रहा हूँ। मैं पुष्पा। पुष्पा रानी, I love you, I love you, I love you. इधर आ। तेरे को मैं पुष्पा रानी दिख रहा हूँ? पुष्पा बाबू, अक्खा दुनिया का डॉन। इस दुनिया पे मैं एक दिन राज करेगा, राज। लुंगी बेच के? मैं तुझसे बोल रहा था ना, तू मेरी बेइज्जती कराएगा। पुष्पा बाबू की कोई औकात नहीं है। पुष्पा बाबू, इसमें बेइज्जती की कौन बात है? मैं बेच रहा हूँ ना। चल ठीक है, उसको समझा दे आके किनारे। लुंगी मैं बेच रहा हूँ, पुष्पा बाबू नहीं बेच रहे हैं। तो पुष्पा के यहाँ क्यों बैठाया है? इनको बैठाए हैं खाली देखभाल करने के लिए, लिखा पढ़ी करने के लिए। तू नहीं पढ़ सकता है? हम पढ़े होइत ना, आज पता ना कहाँ होई। अबे हम पढ़ी या ना पढ़ी, पहले चल लुंगी देख। चला देखी पहले जौन पसंद है लेबै। देखी वाला चाही? लुंगिया, ई लुंगिया हमें लगा जौन पुराने जमाना में दरोज पहन के बीड़िया पियत रहन, वही लुंगिया आटे। ये वाला छोड़ा, ये पहले की देखा, ये पहले बहुत नया जमाने के लुंगी है। यही एक पीस बची है, सबसे डिमांड यही है। ये लुंगी में ऐसा का अच्छा है, हमें लगा शाहरुख खान टट्टी कइ देंगे। अरे नहीं यार, ये डिजाइन है, डिजाइन। हमका तो नए जमाने का डिजाइन है। पहले के रेट बताओ, बताइए। मोल भाव करबा कि डायरेक्ट लेबा? भैया, हम तो मोल भाव करबे। 2000 के आए। 1200 देबे। 1200 देबा? हाँ। चला ठीक है, ना तो हाँ ना हमारा 1600 किया। 1000 रुपया देब। या ये 1000 यहाँ में लगे, ले तो ले, नहीं बताओ हम जाई। अच्छा रुक जा, रुक जा, पूछ के बताओ ते बाबू। जल्दी। बाबू, जौन पहने तो लुंगिया, कितने के ले रहे हैं? अबे ओका तो हम अपने जमाने में ले रहे हैं 75 रुपये के। बाबू, 1000 रुपये देता मैं तो वहीं काम करती। अबे 1000? हाँ बाबू। ते फटाक से तुरंत उसको निकाल। दे दी? निकाल, हाँ, बिल्कुल। चलो ठीक है। ये भी वाली दे दे। ला भैया, 1000 रुपये दे दे, 1000 रुपये दे दे। नहीं देते, ठीक है? ठीक है, ले ले। बढ़िया गर्मी में ठंडा है। वाह, ये कैसे पहना जाता है? Very handsome boy. तोरे घरे में दादा उदा है? ना है, हमारे घर में दादा ना, हमारे घर दादी यहाँ है। वो दादी तो नहीं ये बड़ी अच्छी बात कही है। जाना थे, दादा कैसे पहना थे। ठीक है, ठीक है, हम सीख लेंगे। आज लुंगी लीन, लुंगी लीन, 1000 की लुंगी ना, आज पूरा गाँव भर के बताऊँ। अब की तो तोरे नानी खेला, तोरे नानी खेला जब पे नवाजी ना क्या? ठीक है। पहले बता देते, नवाजी बहुत करत था। पापा, हमें चार गाड़ी दे तोरे जाते। पीछे हट, पीछे हट। राजा हो, तुम्हें कैसे मनाई? ए भौजी, ए, सुनो तो। ए, अंगोछा दिखाई। पीछे हट, भौजी का अंगोछा हम दिखाऊंगा। का का करबे अंगोछा? तो का लेबो भौजी? हम साड़ी पहने वाले अंगोछा पहने। हाँ भौजी, तुका हम साड़ी दिखाई। हे भौजी। रुला दिया आपने यार। साड़ी देख, साड़ी। तू दोनों जने लड़त है, साड़ी जिन दिखावा। भौजी, अब ले, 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 ले। ले भौजी, ई साड़ी हम तोरे लिए इलाहाबाद से मंगाई। एमा तो एकदम कटरीना कैफ लगबू। हमका चीन्हत है का, जौन मेरे लिए पर्सनल साड़ी मंगाया है का? भौजी, तुका चीन्हित तो ना है, लेकिन तुका देखी ना तो कुछ आपन जैसा फील बा। तू हमरे हियाँ बसी जा, हियाँ। हे बाबू, हमहू तो एक ठे मौका दे। देख, तेरी होने वाली भाभी है, भाभी। इनका हम लुंगी दिखाऊं, मानब ना चाहे। यारिया देखा भौजी, यारिया। के थोड़ा थोड़ा प्यार हुआ तुमसे, के थोड़ा इकरार। पीछे तो देखा तो पीछे तो ला दे। ला। ये बड़ी अच्छी बात कही है। ए भौजी, ए, ये लुंगिया देखा, तोरे मनसोदू का पर्सनल मंगवाए हैं। नहीं, मार मारा। अरे, लगा दो घोड़ा। क्या लौंडा है, भतीजा? कितना अच्छा लौंडा है। इसका तेवर देखो, मेरे जैसा बिल्कुल। पैसा? भौजी, तू एका लइ जा, 1 घंटा का खाली तुमसे मिले चले। अरे, 1 घंटा तो कम काम आ कर सकता है। अपन पैसा बताओ, पैसा ले। भौजी, गरमात का है? हमका चीन्हत या के है? अरे, चीन्हत ना, का करो, पैसा दे दो, हाँ। हाँ, ये पुष्पा, दुनिया का डॉन। पुष्पा, पुष्पा है, इनके पिक्चरिया वाली पिक्चर देख रहे हैं। यस। मम्मी, पुष्पा का इनके बहुत बड़ा फैन है, मोबाइल से फोटो खींचा। तो गलती कर, मोबाइल ले, ये घर ही छोड़ के आए। I am Pushparaj, झुकेगा नहीं साला। हमारी शीला, अच्छे अच्छे कह दे रसीला। क्या बोला तूने? पानी, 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 पानी। चलो। ए, सरिया दे दे। रानी। ए भौजी, अच्छे पैसों दे दे। से पटाई। पैसों दे दे। आले, आले। आयो रे माँ। ना, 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 हमका इतना तो। बस केशव, तूने बहुत गलत किया बे, मेरे माल पे डाका डाल दिया तूने। तो हेलो गाइस, कैसे हो आप सभी लोग? हमारा वीडियो पुष्पा राज कैसा लगा? I hope, अरे, ई बंदरवा कौन ऊपर बैठा है हो? ए, ई तो करनवा लुंगिया जौन खरीदत रहा, 150 लुंगी, ओ, 1000 में लुंगी लेके घर आन है। पूरे गाँव में बताए ना बे। बता। हाँ ब्रो, मैं पुष्पा राज। या पुष्पा राज। नहीं साला। या, ये जौन है, इनके जौन है, ये छीन लइ गए, या, ये छीन लइ गए। इनके माल छीन, या पैसा। तो भाई, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। ऐसे ही प्यार बनाए रखिए। बाबू भैया, तब तक के लिए धन्यवाद। सब्सक्राइब करना मत भूलना यार, बहुत तगड़ा तगड़ा वीडियो बनाते हैं।